चलो पांड़े जी, चाय पानी पियो और बताओ का हाल चाल है? यस है, पांड़े जी बैठे नाहीं यहाँ, तुम्हें यहाँ जवाब दिए। ओ ससुर लुच्चा भिखमंगा दलिद्दर, भिखारी सारे, तोहार लड़का नौकरी पाए गए, एकर मतलब तू हमरे मूड़े बैठबो? पिछले एक साल से ससुर दलिद्दर तोहार हर बात मानत आयन है। यार हाथे जीभ निकाल के तू सार रुपया मांग्यो, तो हम रुपया क हाँ किहन, गाड़ी मांग्यो, गाड़ी हाँ किहन, और सार तोहरे दुनिया के नखड़ा आवत है। तोहरे यस नौकरिया खरीद लियत है पांड़े, खरीद के दर्जन भर खड़ियाए दे हैं। बिटिया गर्ज ना होत तो तोहरे मोहरा पेशाब करे ना उते पांड़े, जाने हो भिखारी सारे। चौरकट तू ससुर करो बियाह, देखी हमहू कैसे तू करत हो बियाहवा। पांड़े काका, तू रिसियाओ ना, ना रिसियाओ, चलो एकरे सारे के ऊपरा मुकदमा कई दियो। वैसे ही सार बियाह घर भर दी दलिद्दर सार। एकर चपराहा सारे का सकलिए हम्मन नाई नीक लाग रहा। गांठ यस ई सार है 3 फुट के। एकर लड़िका सारे की ही मियर है। मूड़े क बार कुल झरि गवा सारे के। एकरे धरा काव बाय, हाँ? पांड़े, ढेर ना बोले मुहारे पे हमरे खड़ा होई के, ना अब्बे बवाल होई जाई है। मुँह बंद कइ लियो आपन, नाहीं तो अब्बे खोल के पगड़िया आपन, तुहें बाप पूत का बान्हि के ऊ मार मारब कि तहार कुल सेखी निकर जाई बाहरे। फटीचर ससुर, यन्हा रुपया बियाहे के पहिले दई जाई, यन्हा गाड़ी बियाहे के पहिले लाइके दई देई। दुनिया के सेखी बघारत हैं ससुर। अरे काव बताई दी, नाई हमरे बस मा है, नाई तो तुहें देखाई दीत यहीं अब्बा आपन रंग तुहें। तू आई जाते हो अपने औकात में। तू बियाहवा के पहिले जब इतना अंग्रेजी बोलत बाटे हो, बियाहवा के बदियम तू काव काव करबो? बस मुंह बंद कइके जवन राम चर्चा सुनाइत हन तौन सुन लियो। यही में तहार खैरियत है। तहार हम साल भर सुनेन है। नाई हमार नाव है चिरौंजी लाल पांड़े। अब तुहें हम मनई बनाए जाब यहीं से। का होई गे बप्पा, काहे इतना बतकही होत बाय? अब बप्पा तुहू का हम समझायन रहा, रुपया पैसा गाड़ी घोड़ा के चक्कर में ना बाझो। बड़े मुश्किल से हमार बियाह आए रहा, यहू में तू बियाधा किहे हो। अब तो हम्मा लागत है हम फिर वैसे कोर्रे बैठा रह जाब जिंदगी भर। तू बप्पा बौरान हो और कुछ नाई हुई। रुपया खरती तू हमार बियाह सेट कई दियो। चुप सारे कलजुगहा, भाग यहाँ से भाग, घर के अंदर बैठ। जो मैं बात कर रहा हूँ सब वाजिब बात कर रहा हूँ। तोहरे पढ़ाई लिखाई से लेके आज तक 10 लाख रुपया खर्च कई दिहन, अब तू जाके नौकरी पाए हो तो हम ओका वसूल नाई करब हम? बिना रुपया का इनके ससुर का बियाह कई दी हम। भाग यहाँ से, चल जा घर मा जल्दी। तो एक काम कर सारे, अपने लड़का के माथे पे बिल लगाए दे, 10 लाख में बिकाऊ है। और ले जा बाजार में खड़ियाव सारे चोर। ई ससुर लकर कट, जे वह ससुर हमें बताए रहे तोहरे मुहारे पे आवे खरती, वह मिल जाते तो उन्हों बताइत हम। तोहरे यस फटीचर के मुहारे पे आयन हम, ये में हमारी इज्जत सम्मान खत्म भय। कब्बो तो हमें देख ना पड़ो राही बिराही में, जहाँ तू मिल गयो हमें, तो वो मार मारब कि तू उठ नाहीं पइबो 2-4 महीना। पांड़े काका, तू आपन दिमाग ना खराब करो हो। ये सारे वहू लायक नाई है कि इनके लोग का खरती रिस लागे। चलो चली, अब होई गए, जौन होए के रहा तौन होई गए। यह हमरे मन मा रहा, यकरे सारे के मुहारे पे आए का 100 गारी गरियाई। यही सारे दलिद्दर का बिटिया हम आपन जिंदगी भर घरे बैठा रहब, लेकिन यकरे सारे के भिखारी किहाँ बियाह नाई हुए दियब, कहियो नाई हुए दियब। भैया बाबू लोग, वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करा। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।